I am एकदम राइट, एकदम टाइट। और अंग्रेजी बोलत है, I am एकदम राइट। हाँ, पी के हुआ हूँ मैं टाइट। अरे मैं शराबी नहीं, मुझको गाली न दो, आज होली के दिन ही तो पिया हूँ मैं। अरे कोयलिया, हे कोयलिया, बिना सुर के आवाज सारे, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। सारे पिया दीन है, हमहू पिया दीन है सार। आज घरे मारा जाब, आज हमका चुलबुलवा का माई मारे, हमका रोके रही कि दारू पी के जिन आया, सार पिया दीन है। अरे मोरे माई हो, सही से होलियो ना खोल पाए, ई सार सुखवा पिया दीन है। अरे बनवारी भैया, ए बनवारी भैया, कहत ही यारी, तो उ हमका कहे दुई दुई ठी देखात है यार। लागत है दुई पैक पिए, तबे दुई दुई ठी देखात है यार। छेदी काका, ये छेदी काका, मर गए का यार? अरे राम हो। अरे मैं शराबी नहीं, मुझको गाली न दो, आज होली है। अरे सुखे बेटवा, पियो चाहे जितना, आज कोई रोकेगा नहीं। आज है होली, दबा के पियो दारू। सुखे बेटवा, ये सुखे बेटवा, हाँ, लाई चला यार, हमका घरे छोड़ दे यार। हाँ, पी ली नहीं ज्यादा यार, अब ओवरलोड होत ही। हाँ, लाई चला यार। हाँ, पुतई, ये पुतई। हाँ, बनवारी भैया, ए बनवारी बेटवा। हाँ, देखत हा भैया, हाँ, देखत हा। हाँ, सार सुखवा पियाए के लोटिया है। अरे राम हो, अरे मोरे माई हो, कैसे जाब घरे यार आज हम? अरे चुलबुलवा का माई हमका मारे। अरे मोरे माई हो, हम ना बहुत बड़ी गलती करे यार। हाँ, हमका होली खेले के रहन, आई सुखवा लाए के सार हमका बैठा दिहिस कोने में। अरे मोरे माई हो, होली के दिन सब बेकार होइ गवा यार। अरे भैया यार, गलती होइ गया यार, हम जानत ही, हमका तुसे गरियावत हा दबाई के। यार भैया यार, गलती होइ गया है यार। कैसे जाई घरे यार? हाँ, सुखवा, चली का सारे तोहरे घरे? अरे मैं तो शराबी नहीं हूँ, गाली मत दो, गाली मत दो बनवारी भैया हमको। हम तो बहुत पीते हैं दबा के, पिएंगे दबा के। हाँ, का रे सुखवा, हे सुखवा, हाँ, सार मर गवा का सार? हाँ, ज्यादा पी लीन होए। हाँ, का रे सुखवा, हाँ, सारे लाई चल हमका, हाँ, हमका लाई चल घरे। हाँ, सारे तबीयत खराब होत गया है। हाँ, चुलबुलवा का माई हमका देखते मान मारी। हाँ, ऐसे का लाई चल हमका, कह दे बनवारी के बहुत तेज पेट पिरात है। हाँ, लाई चल हमका, हमरे बिस्तरे बहा दे। हाँ, सबेर होए तबे उठब। लाई चल, लाई चल। हाँ, हमका लाई चल। सुखे बेटवा, ए छेदी काका, चला यार, घरे चला यार, अब हियाँ काहे बैठा हा भाई? और पीबे का बे? अरे बनवारी भैया यार, ई बतावा पहिले, तोहका सबका हम छोड़ब, तो हमका के छोड़े? अरे भैया, हमहू तो केहू छोड़वैया रहे। पुतई अलग ढनगा हा, छेदी काका अलग ढनगा हा, बनवारी भैया वा ढनंगन। तो हमका के छोड़े? बताओ भैया। तुहिन बतावा कि बोतल छोड़े हमका। अरे मैं तो शराबी नहीं हूँ, मुझको गाली न दो, आज है होली दबा के, पीने दो हमको, कोई रोको न हमको, न टोको हमको, हम तो दबा के पिएंगे भैया। अब बनवारी, अब बनाओ दो पैक, अब डाल के बर्फ और चखना के साथ। अरे सुखवा, ये सुखवा, सार मर गवा का सार? सार जैसे ही गावत है, गाना गावे खोए सारे पूरा गाँव नहीं रे। चुपचाप बंद रहो। सार जैसे गदहा, गदहा खान आवाज यह सारे घै, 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 घै नादे है सार। सारे चुपचाप चल, हमका पहले घरे छोड़ के आओ, जैसे लिया के आ रहे। हाँ, नहीं तो सारे, दारू उतरे के बाद सारे तोहइ हम सही सही सारे तोहका हम मुर्गा बनाई देब। हाँ, लाई चल सारे, हमका पहले घरे छोड़ के आओ। हाँ, यार भैया यार, गलती होइ गया है यार। हाँ, होली के दिन यार, हाँ, दारू पी ली नहीं। ऐसा यार सुखवा लाइके पिया दीस। हाँ, पुत्ती लाल लागत है, सही सही मर गए। हाँ, ये का सारे के हीला बनाया है। का रे पुतैया, ए पुतैया, मर गए का सारे? हाँ, सुखे ललवा, हाँ, लाई चल सारे, हमका घरे छोड़। हाँ, छेदी काका चला हो, खतम करा पार्टी, महफिल खतम करा, होइ गया, दिन बीत गया, होली खतम, चला दारू उतारा पहले। अरे बनवारी बेटवा, अरे का करी यार, होली के त्योहार चलता है यार, फागुन के महीना है, आ दबाई के पिया यार, देखा चाही बा। आज तो बनवारी बेटवा हम हियाँ ही सोउब भाई। हाँ, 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 का मजा आवत है यार। हम कतहूँ न जाब भाई। हाँ, लगाओ सुखवा ही बिस्तर, लाओ दुई बोतल और, सारे के पिया जाए, जब तक मरा न जाए, सारे के छोड़ा न जाए। अरे बनवारी भैया हो, ए बनवारी भैया, अरे पिए यही तो ये के मतलब ही थोड़ी है कि ज्यादा चढ़ गया है। ना, ना, गलत, गलत, गलत। I am एकदम राइट, एकदम टाइट। गलती मत करो, हम बहुत कम पिए हैं बनवारी भैया। हाँ, बता रहे हैं, हाँ, बहुत थोड़ा सा ही पिए हैं। हाँ, का रे पुतैया, हे पुतैया, हाँ, कौने सारे स्कूले में पढ़े रहे? आ सार अंग्रेजी बोलत है, I am एकदम राइट। हाँ, पी के हुआ हूँ मैं टाइट। कौने अंग्रेजी में सारे लिखा है? आ सारे पी लीन हा, आ पिए के बाद सारे सब भुला गया हा। आ बतावत है सार, I am tight, आ रहा एकदम फाइट। चल सारे घरे भाग, नहीं तो आ पुश्तैनिया तोका सारे मार मार के आ चिमटा खान आ चपटा कइ दे सारे। अरे हमको न रोको न टोको कोई, पीने दो आज दबा के कोई। अरे सुखवा, तोका सारे कहत ही बिना सुर के बांसुरी सारे, बोल जिन, चुपचाप पहुड़ा रहो, पहुड़ा रहो, नहीं तो हम जौन लात मारब सारे, आता है होली होइए होला, गोला होइए तो है होली अबहिन, सार गाना गावत है रह रहे, सुखैनिया मारे लगे सारे बेलना बेलना ना, सारी दारू के नशा उतर गए। सार देखा, ये करे कुछ ना भवा। सारे के एकदम यार भैया यार तनिक लीन रहे एक चम्मच, सारे के ये हाल होइ गया है। एकरे सारे के तनिको ना चढ़ी है। अरे बनवारी काका की जय हो, पियाओ दबा के दारू हम सबको। बनवारी काका, बनवारी भैया हो, बनवारी बेटवा हो, लावा, बनवा यार बेटवा, दुई तीन पैक और बनौबिया की हम उतरत गया यार। अब बनवारी बेटवा, हाँ, बनवा, बनवा दबाए के, आज होली आया, जब तक 6-7 न बजे तब तक कहाँ सभा उठे। अरे जोगीरा सारा रा रा, आजा रा रा रा। आप हाय ना सोई सुखवा राम, चुप रहो, चुप रहो, नहीं सारे कॉपीराइट आई जाए। हाँ, चुप रहो। हाँ, सार गाना गावत है। कॉपीराइट आई जाए सारे वहीं। हाँ, चुप रहो। सार फर्जी फर्जी गाना गावत है। आजा रा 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 करत है। हाँ, चुप रहो, कौनो गाना गाओ खो, ठीक ठाक गाओ। नहीं तो लई चल हमका घरे छोड़ के आओ। लखत होई चुलबुलवा का माई, लई चल, जल्दी लई चल। अरे रुका यार बनवारी पांड़े यार, मैं कह रहा हूँ तुमको, you are very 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 bad person. तुम पी लेते हो, पीने के बाद भुला जाते हो। बता रहा हूँ, रुको अभी। हाँ, लाओ बनाओ दो तीन पैक, अभी पिया जाएगा यार। हाँ, सारे पुतैया अंग्रेजवा सारे, हाँ, सारे तहां अंग्रेजी बड़बड़ाए के निकले लागिया है। हाँ, सार बोले लागा है। और सार बोल ना पावत हिंदी, सार बोलत है अंग्रेजी। ना, का रे पुतैया सारे, कौन दारू पिए है? अंग्रेजी पिए के बाद सारे अंग्रेजी बोले लागे। चुपचाप सारे बैठा रहो। सार बहुत बड़ा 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 करता है सार। अरे, I am drinking for अंग्रेजी दारू, ठीक है? अंग्रेजी दारू पी के अंग्रेजी बोलो, ठीक है कि नहीं? You are very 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 bad मनई बनवारी पांड़े। अरे यार भैया यार, देखा था, सार पुतैया तो पिए के बाद अंग्रेजी बड़बड़ाए लागा है। हमका लागत है जितना सारे पियत हैं, सब सारे अंग्रेजी बड़बड़ाए लागत हैं। पुतैया देखा था, सार अंग्रेजी बोलत है, I am drinking drinking दारू। का का सार बोल जाता है, ये का खुदे ना पता है यार। यार भैया यार, आज थोड़ा मैनेज करा, नहीं तो सारे नेहा पी ली ना, बड़ा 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 लगाए हैं। हमरे समझाई में ना आवता है यार। अल्लाह के सार सुखवा तई के पिया दीस। कहत है भैया तई के पी ले, जुकाम सही होइए। पीता मान तो हमारे पूरी शरीर बेकार होइए। जुकाम का पता ना है। हाँ यार, अब कैसे जाई घरे यार, चुलबुलवा का माई हमका मारे, पक्का है मारे घरे से निकाल दे। अरे कोई दीवाना कहता है सुखेलाल को, हाँ, सुनो, सुनो, कोई पागल कहता है, सुनो, सुनो, कोई दारू पियक्कड़ कहता है। सुखवा, अबहिन कहत ही भगवान कसम सारे तोहका मारे जूतन का, मारे जूतन का लाल कइ देब, तहार सारे नशा उतार देब अबहिन। सार गाना गावत है, कॉपीराइट आई गए सारे। चुपचाप बैठे रहो, सारा। अरे कोई बात नहीं यार बनवारी बेटवा, सब ठीक है, ठीक है सब, चलने दो, जाने दो, आज हैप्पी होली है, अब बुरा न मानो, होली है, होली है भैया, होली है। अरे भैया रुका रुका रुका। हाँ तो भैया, हमरे तरफ से और हमरे पूरे यूट्यूब फैमिली की तरफ से आपका और आपके पूरे परिवार का हैप्पी होली, होली की ढेर सारी शुभकामनाएं। हाँ तो भैया, आज के वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बताइए। हाँ तो भैया, तो मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए भैया जय हिंद, जय भारत, हैप्पी होली।